भैया बहनी यारो, आप लोग कैसे हैं? उम्मीद करती हूँ, आशा करती हूँ आप लोग अच्छे होंगे और स्वस्थ होंगे और जहाँ होंगे आप लोग मस्त होंगे। हमारे बिंदु वर्मा कार्टून कॉमेडी चैनल में आप सबका स्वागत है भैया बहनी हरो। काहे कि दोस्तों, आज हम आप सबको अपने दिल से गुड मॉर्निंग बोल रही हूँ दोस्तों। हम आप आज बहुत खुश हैं दोस्तों। किस लिए खुश हैं, किस वजह से खुश हैं, आज हम आप सबको बताएंगे। आज कौन सी खुशी हम पाए हैं, बहुत दिन के बाद ये खुशी हमें मिली है। तो दोस्तों, हम यही चाहती हूँ कि आप सबको हम अपनी खुशियाँ बताना चाहती हूँ और सब लोग मिलके खुशियाँ मनाना चाहती हूँ। हम अकेल में खुशियाँ नहीं मनाने वाली हूँ और अकेल में मनाना भी नहीं चाहती हूँ दोस्तों। इसीलिए हम आप सबसे बताने वाली हूँ कि किस लिए आज हम बहुत खुश हैं और इतने दिन के बाद ये खुशी क्यों पाए हैं। आप सबके प्यार से और आशीर्वाद से ये खुशी हमें दोस्तों मिली है, इसीलिए आप सबसे हम ये खुशी बताने वाले हूँ कि किस लिए मैं खुश हूँ दोस्तों। खुशी हूँ दोस्तों और दुखी भी हूँ दोस्तों। और किस लिए दुखी हूँ? यही इसीलिए दुखी हूँ दोस्तों कि इस समय अब हमारा वीडियो सही से नहीं चल रहा है। चैनल हमारा एकदम डाउन चल रहा है, एकदम बैठ गया हमारा चैनल। हमारे वीडियो पे व्यूज नहीं अच्छा आ रहा है दोस्तों, इसीलिए हम आप सबसे हाथ जोड़ के यही कहती हूँ दोस्तों कि हमारा वीडियो आप लोग पूरा देखें, क्लिक करके काटे मत दोस्तों, पूरा देखें दोस्तों। और हमारा चैनल को सब्सक्राइब करें और शेयर करें, ज़्यादा से ज़्यादा हमारा सपोर्ट करें दोस्तों और आगे बढ़ाएं हमको भी दोस्तों। दोस्तों, एक बार नहीं, बार बार यही कहती हूँ दोस्तों कि हमारा चैनल सब्सक्राइब करें और हमारे चैनल को शेयर करें, हमारा भी सपोर्ट करें दोस्तों, हमको भी आगे बढ़ाएं। जैसे अब तक आप लोग हमारा सपोर्ट किए, वैसे अभी भी हमारा सपोर्ट करते रहिए दोस्तों। हम आप सबसे बहुत प्यार करते हैं दोस्तों, आप सब भी हमसे बहुत प्यार करते हैं, इसीलिए अब तक हमारा सपोर्ट किए दोस्तों, लेकिन आप छोड़ रहे हैं हमारा साथ दोस्तों। हाँ तो दोस्तों, ये हम बताना भूल गई हूँ कि आज हम किस लिए खुशी हूँ, किस लिए आज बहुत ज़्यादा खुशी हूँ। आप लोग को मिठाइयाँ जरूर खिलाऊंगी और खिलाने के लिए मिठाइयाँ भी ला के रखी हूँ घर में, मिठाइयाँ लाने वाली हूँ दोस्तों और मिठाइयाँ खिलाएंगे आप लोग। आज हमारी पहली तनख्वाह आई है, पहला पैसा आ गया हमारा दोस्तों, इसीलिए आज हम बहुत खुश हैं दोस्तों। 2 महीने से अटकते अटकते आज हमारा पैसा हमारे खाते में आया दोस्तों। तो जैसे हमने जानी कि हमारा पैसा आया, वैसे हम गई अपने बैंक गई, वहाँ से पैसा निकलवाई और आप सबके लिए मिठाइयाँ भी खरीदी, तो मैं घर आई हूँ दोस्तों। तो इसीलिए आप सबको एक खुशियाँ बता रही हूँ। तो देखिए दोस्तों, हम इतना पैसा पाई हूँ, इतना पैसा देख के आज हम बहुत खुश हूँ दोस्तों। इतना पैसा हमारे लिए काफ़ी है, बहुत ज़्यादा है, क्योंकि आज तक हम इतना पैसा देखी नहीं हूँ। इसीलिए आज हम इतना पैसा पा के आज बहुत खुश हूँ दोस्तों। आप सबके प्यार आशीर्वाद से यहाँ ये रकम आज हमारे हाथ में आई है दोस्तों। तो हम यही कहती हूँ, अगर आप सबका प्यार आशीर्वाद हमारे ऊपर रहेगा तो हमारा हर महीने ऐसे हमारा तनख्वाह आती रहेगी और हम ऐसे पैसे पाती रहूंगी। और दोस्तों, हमारे घर का खर्चा चलेगा दोस्तों और हमारे बाल बच्चों का खर्चा चलेगा दोस्तों। हमारे लिए तो थोड़ा सा ही पैसा बहुत है, क्योंकि हम लोग गरीब हैं, मजदूर हैं दोस्तों। इसीलिए कहती हूँ दोस्तों, हम आप सबसे हाथ जोड़ के ये कहते हैं दोस्तों कि हमारा चैनल नहीं चल रहा है, एकदम पिट गया चैनल दोस्तों। हमारा भी सपोर्ट कीजिए, हमारा भी चैनल को सब्सक्राइब कीजिए, शेयर कीजिए, ज़्यादा से ज़्यादा आगे बढ़ाइए दोस्तों। हम यही आप सबसे बार बार हाथ जोड़ के यही कहती हूँ दोस्तों कि हमारा भी सपोर्ट कीजिए दोस्तों। हम आज बहुत दुखी हैं, पैसा तो हमारा आ ही गया है, लेकिन आज दोस्तों इसलिए दुखी हैं कि हमारा चैनल नहीं चल रहा है, एकदम नहीं चल रहा है दोस्तों। बहुत मेहनत की हूँ दोस्तों, 2 साल 3 साल से मेहनत करते करते आज मैं अपने मेहनत का सफलता पाई हूँ, लेकिन अब तो मैं फिर भी, हाँ, सफल तो हो गई हूँ, लेकिन फिर भी हमारा दिल जो है यही कह रहा है कि हमें लग रहा है कि हम नहीं आगे निकल पाएंगे, नहीं कमा पाएंगे, अपना मेहनत का फल नहीं पाएंगे हम। दोस्तों, हम यही कहते हैं आप सबसे, बार बार यही कह रही हूँ दोस्तों कि आज हम बहुत दुखी हूँ दोस्तों। हमारा भी सपोर्ट कीजिए दोस्तों और हमारा भी चैनल आगे बढ़ाइए, सब्सक्राइब कीजिए और शेयर कीजिए। हमारा भी वीडियो आप लोग देखिए, हमारा वीडियो आप लोग नहीं देखते तो हमें बहुत दुख होता है। बहुत मेहनत करके वीडियो बनाती हूँ, दिन भर में दो वीडियो इतनी मेहनत से तैयार होता है, वो तो हम ही जानते हैं, हमारा दिल जानता है कि हम किस लिए, किस दुखी से, किस समय में हम वीडियो बनाते हैं, कैसे बनाते हैं। हम सोचते हैं कि हमारे फ्रेंड लोग यही इंतजार कर रहे होंगे कि वीडियो नहीं आया, बड़की जिज्जी वीडियो क्यों नहीं डाल रही है, लेकिन ये नहीं सोचते होंगे कि बड़की जिज्जी की दिल पे क्या बीत रही है। बड़की जिज्जी को टाइम नहीं मिलते, लेकिन बड़की जिज्जी आप लोग के लिए वीडियो टाइम निकाल के बनाती हैं। तो वही कहती हूँ बड़की दोस्तों को, हमारा वीडियो आप लोग देखिए। जैसे हम मेहनत कर रही हूँ, अपने वीडियो के लिए बना रही हूँ वीडियो, वैसे आप लोग भी हमारा वीडियो देखिए और चैनल को हमारे आगे बढ़ाइए और सब्सक्राइब कीजिए, शेयर कीजिए दोस्तों, तभी हम आगे बढ़ पाएंगे। नहीं तो आप सबके सपोर्ट से और प्यार से, आशीर्वाद से नहीं करेंगे तो हम नहीं आगे बढ़ पाएंगे, यहीं पे रहेंगे, आगे हमारा नहीं जा पाएगा चैनल। कभी कभी ऐसे दोस्तों, ऐसे हालात आ जाता है, ऐसे टाइम आ जाता है, काम घर में इतना हो जाता है कि बड़की जिज्जी वीडियो नहीं बना पाती हैं, तो रात में उठ के वीडियो बनाती हैं, लेकिन बनाती हैं वीडियो, मेहनत करती हैं। इसीलिए आज बड़की जिज्जी को इतना दुख हो रहा है कि हमारा चैनल क्यों नहीं चल रहा है, हमारा वीडियो क्यों नहीं जा रहा है, ज्यादा व्यूज क्यों नहीं आता है। तो दोस्तों, आप सबसे हम ये कहते हैं, हमारा भी सपोर्ट कीजिए दोस्तों। कि दोस्तों, अगर आप सब लोग हमारा सपोर्ट नहीं करेंगे तो हम आगे नहीं बढ़ पाएंगे दोस्तों। आप सब की वजह से, आप सब नहीं हमारे साथ रहेंगे तो हम आगे नहीं जा पाएंगे दोस्तों। तो दोस्तों, हमारा भी सपोर्ट कीजिए दोस्तों, हम भी आगे बढ़ें, हम भी कुछ करें, आगे बढ़ के हम भी कमाना चाहते हैं, जैसे मेहनत की है ऐसे पैसा कमाना चाहते हैं दोस्तों। हमारा भी सपोर्ट कीजिए दोस्तों, हमारा भी चैनल को आगे बढ़ाइए, सब्सक्राइब कीजिए और शेयर कीजिए, ज्यादा से ज्यादा शेयर कीजिए दोस्तों, ज्यादा से ज्यादा अपने घर में और सब लोग से टोला मोहल्ला में बताइए कि बड़की जिज्जी का वीडियो देखिए, देखें। अरे बड़की जिज्जी, गोड़ धरी। और भले है बड़की जिज्जी, का बात यार, मिठाई उठाई बड़ी रुपया उपया लइके बैठी है। अरे चटकीला बहिनी, तू आयु? आवा बहिनी आवा, बोलावे के ना परा, भले बा, सब जनी चली आयु। आवा बहिनी, मिठाइया खा लिया, और तो फिर जा वही लागे, आवा। अरे बड़की जिज्जी, कौनी खुशी में आज मिठाई उठाई बटती है यार? चटकीला बहिनी, तू ना जानत रहे हो, जौन वीडियो ना बनावत रहन, वीडियो ना, वही गया हमारा पैसा वैसा आ गया भाई चटकीला बहिनी, तो वही का आज हम कहे ना, आज मिठाई उठाई सबका खवा दी, रुपया पाए ही। बड़की अपने गौना दसवा वालन मनइवन का नहीं कहिए कि बड़की जिज्जी गजब रुपया पाए गई ना, खवाई मिठाइया। अरे बड़की जिज्जी, आज बहुत मिठाई उठाई बांटती है। अरे ललका जिज्जी, तू ना जान तू, आज बड़की जिज्जी बड़ी खुशी है, तो का कहे आज मिठाई उठाई न बांटत और का करे। तो आज मिठाई उठाई बटी है, है ये बड़की जिज्जी। बड़की जिज्जी रुपया उपया पाए हैं माँ, तो आज पार्टी सार्टी आज कई डरी है आज बड़की जिज्जी। अरे वाह, मोटकी पतोहिया, मोटकी पतोहिया। अरे बहिनी, हमहू देबू मिठाई उठाई का अकेले अकेले सब जनी खाबू हो? अरे तू हूँ बाटी हमारी बगलिए, हम जनबे ना भन। अरे अम्मा गोड़ धरी, काहे ना खवाओ मिठाई अम्मा? का करे ताए तरी मिठाइया मंगाए ही हम, खवावे ताए ना मंगाए, देखे ताए का मंगाए ही। अरे हम कहन बहिनी पूछ ली, का जानी हमार मोटकी पतोहिया खवाओ मिठाई उठाई हमहू का कि ना खवाई। वैसे हम कहन लाओ पूछ ली तनिका। भाई रोज डेली तो लड़ाई झगड़ा करत है, गुस्सानी रहत, लेकिन आज तो पूछ लिया, आज मन आ गया है। अरे नाही अम्मा, यस काहे कहत हिया? का सब दिन लड़ाई झगड़ा करा करत तुमसे? आज मिठाइया लाई है, आज तुम सबका मिठाइया हम खवाबे करबे।